देखत है ऊपर केतना कटहर फरा बा, दादा रे दादा, एकदम लसा भद्द बदा बाटे। अरे तई हमरे आजा बुढ़वा के बैठावल पियड़ हुआ दादा, त फरी ना, एकदम लदा बद, बाप रे बाप, हैं। और केतना केतना कुल भतरा काटिन, काट काट ले ले चला गइन, पता नहीं दहिजरा क पुतवा ले गइन कि भतरा काटी। रोज हमार कटहर चोरा चोरा ले ले जात हैं, आज रह जा, आज हम ही नाते सत्यार होइके आए हई। भैया बाबू लोग, काहे विश्वास नाई परे जाने भगवान, कुल कुल हमरे कटहरवा के देख देख नजरा ढात हैं, आ तूर तूर ले ले चला जात हैं, मांगती नाई कि मांगम आधी टुकनी दे दियब, हैं। मंगिहे नाई, कुल चोरा चोराए, नाई रहब, हमार अम्मा नाई रही, हमरे सब नाई रहब, बस तूर तूर ले ले भाग जइहें भतरा काटिन, हैं। आज रह जा, आज पकड़ी थी किए हमार कटहर चोरावत है। और दादा अभी ललकी देखन हियो के नाई देहे है, ना उनके देव के बाटे ना, कहिया बड़की जिज्जी केतना कटहर फरा बाटे, आ बड़की जिज्जी एक्को टुकनी नाई दिही, एक्को जून के बनावे के नाई दिही। आ गजब हम इतनी नीक हैं कि मंगबो नाई करी, जाने भगवान इतनी सुतार हैं हमार ललकी देखनहिया। जनबे करत ही बड़की जिज्जी कंजूस हैं, मन में आई तो दे दिहे, नाई तो नाई दिहे। तो बेचारी मंगबो नाई करी, वनहन कौनो बात नाई है। आज संझक ले जाओ, एक एक कटहर दोनों जन के दे दे, बना खाई लिहे भर पेट। कि हम तो जात हई तोहरी डगरिया, बदरिया घेरे आवे ननदी। छैला रोक लिहे हमरो डगरिया, बदरिया घेरे आवे ननदी। कहाँ लुकाई, कहाँ लुकाई कि हमें कौनो देख ना पावे, कहूँ समझ में नहीं आवत है। कहाँ लुकाई दादा, कहाँ लुकाई? आइडिया भैया, अब हम जान गए हमें कहाँ लुकाए, बट जाके कटहर चाटे बैठब, हैं, खूब नीक से आड़े। देखिए तो भतार काट के आवत हमरे खेतम, हमार कटहर तूरे आज। भैया लोग, अब टोपी चश्मा लगा लेहन ना, अब और नहीं देखा पारब, और ना पहचान पाए कि के होई हम। गोर गोर मुखड़ पे काला काला चश्मा है, गोर गोर मुखड़ पे काला काला चश्मा, खुदा है करिश्मा उनका नाम है निकम्मा, गोर गोर मुखड़ पे काला काला चश्मा है। भैया लोग, अबहिन इनहन के जून नाय भय बाटे, अब खाए बना लिए ना, बाबा 10-15 मिनट में आवती हुइहैं, झू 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 करत हैं। तब देख ले, एकाध गाना गाए ली, का करब सतिया बैठ के, हैं। मुँहवा पर डाली के चदरिया लहरिया लुटाए राजा, मुँहवा पर डाली के चदरिया लहरिया लुटाए राजा, भरिया कवरिया में बड़ा मजा पाइबा, भरिया कवरिया में बड़ा मजा पाइबा, होठवा से होठवा तू जतन सटाइबा। लहरिया बटमिया खोलाई राजा, मुँहवा पर डाली के चदरिया लहरिया लुटाए राजा, मुँहवा पर डाली के चदरिया लहरिया लुटाए राजा। भैया लोग, यह सोचा ही अब की अपना भतीजा, छोटके भतीजे बियाह में यह मेर डांस करब, यह मेर डांस करब कि हमरा नैहर के मनई हिल जइहें, हिल। और नात रिश्तेदार तो बौरा जइहें, बौरा, ऐसन डांस करी अब की बड़की जिज्जी। जान लो भैया लोग, जब तक बड़की जिज्जी अपने आप में ना आ जाती ना, तब तक तो सब ऐसा हल्के में लिया था। जब बड़की जिज्जी आ जाई अपने आप में ना, तो ऐसा गर्दा गर्दा उड़ी, गर्दा गर्दा। ये ललका जिज्जी, अबहिन तो मोटकी जिज्जी एक थरिया खाए के पसरी होइहैं, घमौनी करत होइहैं, अइहैं हमरा सबन के लूटत है कटहर, जान नाई पइहैं कि हम ललकी देखनहिया लूट लूट ले ले जात ही रोज, बेचबो करत ही, खाबो करती। सही कहत है देखनहिया बड़की जिज्जी। अरे वनहू का सोचिहैं, हैं? वनहू देखा दादा तना कोहड़ा फरा रहा, कहियो नाई दिही कि ला दे दी। आई हो बापा, आई हो मैया, ई ललकी देखनिया कवजिया हुआ दादा, लागत तो वैसे बाटे रे हमार बपई। एक बार नजरिया देख ले तो यकीन हो जाए, भिन तो शक भय बाटे, लेकिन ललकी देखनिया कवजिया हुआ तो है, लागत है नहीं रोज हमार कटहरवा दादा तूर के लेके जात रही ना, आज ला रंगे हाथे पकड़े तो बताए भतरा काटा लोगन का। देखत हऊ ललका जिज्जी, जतने कटहरवा काटत हई, वतने वतने फरत जात बाटे। राम जाने खतम नाई होत है। हमरा सब लागत है बहुराए जाब जानू। कटहरवा काट काट दे दई। आज चलाई नीचे, नीचे जन देखात बाटे दुनू ना, एक ठी तू ले ले, एक ठी हम ले ले, भिड़ पारा ललका जिज्जी हो। बड़की जिज्जी का जानत हई, उनके पीठ पीछे वार करत है दादा। बड़की जिज्जी के लागत होई ललकी देखत है, बड़ी शरीफ है, बड़ी शरीफ है, हैं? ई नाई जानत हई क्यों नहीं गटई काटत है। हाँ ललका जिज्जी, तू काटे रहा, तू काट काट हमें थमाओ। अरे चुप रहता दादा, हल्ला ना मचाओ, नाहीं तो कहूँ केउ सुन ली ना, जाई चुगली कइ दी, ठीक है? तब बेचारा उते रह जाए, हैं? तो हूँ जैसा है, चुप रहो, काटत तो है ही, तो जरा जा हँसियवा कांकुर में बा, कटत नाई है। अरे ललका जिज्जी, बहुत दमदार बा दादा, मुड़ो नाई धरात है, उठत नाई है, बहुत बड़ा है। ए जा भतरा काटा, तुमसे कौनो काम नाई होत ढंग से, हैं? नाहीं तो। हाँ, हाँ, काटे रहा गोरहर का जुल्फिया भतार काटे, बा तोहर न जुल्फी काटन ना, तोहर लीद निकालन तो बड़की जिज्जी नाम नाई। हाँ? ई का रे दखनहिया डरुआ था बड़की जिज्जी का वजिया बोल का माई नहीं का? लागत है बड़की जिज्जी ही यहाँ है नियर बोली माई। एकदम दिला उला धड़कत बाटे धक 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 दादा। अरे राम हो, मंडी वंडी काम नाई करी बड़की जिज्जी का वजिया। अरे भाटू ललका जिज्जी, ये तो हमहूँ चौगन दादा, बड़की जिज्जी का आवाज कहाँ आवे लाग, कहूँ देखातो नाई है। हाँ? हम नाई बोलन है ललका जिज्जी। हाय ये बप्पा रे बप्पा, तब तो गएन आज हमरे सब गएन। आज तो फंस गएन बहुत करियर। हाँ, हाँ, माई लोग, बहुत विधिवत, विधिवत फंसियाऊ हो रंगे हाथ है। जब हम कही कि हमार कटहरवा कान के चोरा ले जाता है, तब तो बड़ी है, एकदम जबानी जबान कहत रहे कि हाँ, बड़की जिज्जी सही कहत हो, यस करा करा बड़की जिज्जी, काइन कौन भतरा काटी, आ काइन कौन नाई तही तनाहिन भतरा काटिन, हम्मा नास कर हाथ तनाहिन। तनहन के ऊपर भरोसा रहा ना, हमार भरोसा उठ गए। अरे जिज्जी, कहाँ है वो दादा, काहे इतना सपनों में आया डरुआवत है वो? जिज्जी, धोखाधड़ी ना करा हमारे जिज्जी, शांत रहा, काटे देबू है। ऊपरा देखा, ऊपरा भतरा काटे, ऊपरा देखा। हाँ? हाय हमारे जिज्जी, वहाँ लुकान हो दादा चढ़ के। अरे हमार जिज्जी, जिज्जी पहली बार आज आवत है जिज्जी, जाने भगवान हमारे जिज्जी, बहुत हमार मन कहत रहा कटहर खाए के जिज्जी। है जिज्जी, बचाए दे जिज्जी, हले ले ले कटहरवा, लेकिन छोड़ दे जिज्जी, और छोड़ दे। है, ई ना भय बात, भतरा काटा बहिन बिना मारे गरियावे, इतना जिज्जी छोड़ दे, जिज्जी छोड़ दे, हालत खराब बाटे। और कहूँ अब मार गरिया दे तो तलाता कि यार चली जाबू, चली जाबू आज।